पहिनाओ, पहिनाओ ससुर के इनका, पहिनाओ। अरे वाह। पहिनाओ, हे। हाँ, तालियाँ। उठा ले जाओ, हे। अब ठीक। कोयरवा, कोयरवा लाओ, कोयर इनका खियाओ ससुर को, कोयर खियाओ। का रे? आओ। अरे, पता न का करत रहत है। का चिल्लात है? 20 दाएं बोलाए, सुन ना जात। सुनत ही, बतावा। और ये केस फुहरियन के लटकाए बाटी बरवा उरवा? तोहका फुहर देखात ही? खोले त ही बारह और काऊ। फैशन है ई। अरे तोहरे फैशन में दउगो पनावा। जा ले आओ खाना। खाना ना बाटई। अरे जवन हो रूखा सूखा नून पानी लेके आओ जा। बैठे खाना ना आइबे। आवत ही। ए ससुर, मार देंगे ना, हड्डी सड्डी टूट जाए आज तोहार मारब तो। आओ जल्दी। ला, हला, ला। ई का भाई रे? नून है, पानी है, और का है? अरे यार, रह गया एकदम दऊ रचिन का, जवन कहते भूले चले जाबू। जब कहे ना है, तो कहा नून पानी लेके आओ, तो नून पानी लेके आई यही। और कुछ ना रहे? और ना बाटे। ना बनाए है? नाही, ना बन, जौन बना रहा चुक गवा। एक हंडा बनवत हूँ, चढ़ावत हूँ बड़का डेग्गा, अब अपने कुल हुर लेत हूँ, मोटाई के भैंस भई हूँ। खाना ना रे? खाना ना बाटे। हाँ? ना बाटे। खाना ना बे? नाही, ना बाटे। खाना ना बे? ला, थोड़ी ले। खाना ना बे? अब्बे तोका पीटे हम, अब्बे मारब। अब्बे मारब, हट चले, सकल जिन देखा, भाग ऐसे, भाग। ना जाब, का करबा? का ते बे मार दे, भाग ऐसे। ना जाब, कह दे, खाना ना आइबे त काहे चिल्लात है? हम का दे, हट के चली जाना, ना मार के बैठा दे ब्रीर सिर तोर। कहाँ हट के चली जाई? अंदर जा, हमरे निगाह के सामने से हट जा बस। ना जा भाई। अरे, का कोई मारे रे? मरबा तू? भट्टा दारू तू मरबा? हाँ, मारब। मारा नाहीं तोहका बा, महिन लागब लतियावइ। लतियाबू, लतियाबू, अरे माई रे, अरे माई रे। ए नदी गाला काहे मारत है रे? भाग, भाग, भाग। भाई हो। अरे माई रे, कहा था नदी गाला जिन मारे, मारे जिन। हमहू लागब मारे भे, तोहका पीटे लागब। आय हथवा टूट जाए। अरे माई रे, काहे मारत है? हट जा, हट जा, हट जा। ना जा भाई। पीटे लागब भाई, ये लठिया छोड़ के हमहू। हे, कि हवा लग जाए रे ना, दिगाड़ भट्टा धरा। देखो। भाग जा, भाग जा, हमने निगाह सामने से मार जाओ। जा, जा। पगलाए के वो बाटा एकदम से तू। देवी माई बनी हो। आय। देवी माई बनी हो। अरे मम्मी रे, गोड़ चल जा रे, गोड़ा नमो। नदी गाड़े। छोड़, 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 छोड़। नदी गाड़ू जात ही, जात ही अपने भैया घरे ना, वही जिंदगी बिता ले, तोहरे घरे कभो नहीं आब नदी गाड़ू। का दे मार के फेंक दे तालाब में, ते भाग जे बस, काट के बोटी बोटी ना हम धई दे रोड बता दे। तै क्या भगावे, हम खुदे चली जात ही। जा, आई जिन ते हम ले पकड़, जा। मर जाबा, निपुर जाबा, ऐसे खाए बना ना, निपुर जाबा। जा भी रे भागे से। हरामजादी लौट के आए जिन, जा वहीं रहो, ठीक है? वहीं खा अपने भैया के। सारन गरीब बना है, शादी ब्याह में कुछ ध्यान ना आए। आई है मलकियाना दिखावे। करे एमे भटवा का भा कुल, हाँ? अब हम का जानी? इतना भाटा रखे रहे, गाँव शहरी में बाँट के आऊ तू। भट्ठादार हम पढ़े जाए थी कि भाटा बाँटे जाए थी, हाँ? तोहरे ऊपर शक बाटे ही है, तो चुट्टी नहीं ही, अब्बे हम जोख के कर देखत ही, कर लेत ही हम ना। जोखा अगर एको कम होए ना, हम तुहिन के मारबे करब। कम बटबे की है, या देख, देख, किलो ऊपर होत बाटे ही है, बाटा नीचे। भट्ठादार ज्यादा बाटे। ज्यादा बा, हाँ, हम्मे उल्लू पढ़ाउबो। तोहर दिमाग को इतना ना काम करत बा, किलो ऊपर उठ जात बा, बैगन नीचे हो जात बा, हाँ? अब हे करैलवा रे, करैलवा इतना रहा, एक के किससे बचाई? हम खाए डाले, खाबा? शैतान भाई हो, एकदम कच्चे खाई जाते पागलो। भट्ठा तर जौन हम कही दे, उहे मान लेबा तू ना, हम इस कच्चे खा ले जाबे। अब बेची तो भाई 100 रुपये मिले, तो इतना करैले रहा मजे के। भट्ठा तर का रोज ले जात है बेचे, ला दे तो हम अपने सहेलिन के दे देबे। अबे दे के घान ना हो सहेली के, मारम न दतो टूट गया भाई तोहार, एक न देई हम। दे दे आधा। मूड़ जिन खसकावा। पैसा ऐसा ना मिले, दो लो जा। अरे मोरे भैया, भैया एकदम पगलवा, एकदम इतना मारत ना कुल, एकदम बार और हमार देखत हा नोच डाए से, नतिगाड़ा बहुत मार मारे से। अरे का भा? अबे पूछत हा का भवा? पगले ला हमार बियाह करवा दिए, रोज रोज हमें मारत है। कब दीदी? मारे से तो है? बहुत मार मारेन है। अरे सरवा एस बाही के बाटे, ओकरा समझ में आवत नाई बाटे है। तो के धबा दे मारे न, बतावा। अरे मोरे भौजी बहुत मार अरे मारे बस रे कर, बस कर, बताओ वो बतिया। अरे रोवा जिन, रोवा जिन, बात का है, किथा बिदे मारे समय का बताओ। हाँ, इतना मार मारे ने कि पूछे जिन, देखा तो कुल हे देखा, यहाँ कुल एकदम खराब हो गया बाटे। अरे बतिया का भा, किथा बिदे मारे समय का बताओ, का ससुर हम काट ही ना हम। चुप मार पहले। खाना मांगत रहेन है, खाना नाहीं रहा घरे में, बहुत मारेन है। ससुर बैठ के हुरत बाटेन है, मरकहा भा है। आवा तो उनका हम बाल ही ना ससुर खाम। वो कमाए माए ना जाते हैं, कतौ बहरे। पगले लाए बियाह करवाए देहात गए का होए? तब तो लबलबा रहो, तू हूँ कूदी रहो बियाह अच्छा, करे। चुप मार। एक वास गिरत ना रोवत हो भले ना। अरे भाई, तो का कम पागलो देखात बा है? इतना बहिनी देखा मुँह एकदम सूज ही आई बाटे है। इनका ससुर के एकदम, अरे हम्मे से का पता सार बहि जाए, पागल बाटे है। तू टेंशन जिन ला, ओका सारे छोड़ दा, हम तोहार बियाह अंतइ कराइ देबइ। हम कहि का है, हाँ। नतिगाड़ू तोहरे घरे कभो न आउब हम। अगर आज दिखाई गया ससुर देखा। एक कान मुँह बंद करे रही, बहुत ज्यादा बोलत बाटे। ज्यादा बोला जिन, ऐसे बहिन अपने हमार बड़ी मार बहन खाए बा। बोली जात है। जब जाबू ना, तब पता चले। तू चला, तू चला अंदर, पानी उनी पिए, पानी उनी पिए। हम यही बस, ये बा भाटा उटा आज भेज के आवत है, अगर आए गए ससुर ना, को बताओ ले जावे बेचा, दहन बेचे आए। बकवास जिन कर, बिट लिया जा तू ना है। जा, तहरो जा। बात जिन बता दे। जा रे, के हल्दी उल्दी लगाई दे जहाँ जहाँ मारे हो। हाँ, लगा तू। जा लगा, हम ना लगाओ। जा, सहूर ना आई बाटा ही है। सहूर ना तो है, सहूर बना कई। भैया, हे हम ले जात है। चली जा, मूड़ जिन खसकावा, आज हम संपाता ही, आओ ससुर, रस्सी उस्सी लेके आओ रखता ही। हम रस्सी जाते लाओ। सहेली देखा अब तब आओ ना। चली जाओ, वहाँ लेबू। हरामजादी भाग गई बे। चली देखी, ना कहता रास्ता में कटाई मराई, वह ससुर दहेज प्रथा ऊपर से लागे, जेल काटब अगर कतौ मर जाए, नहीं तो भाग गई होए। देखी, चली ओका मनाई, बहुत जिद्दी बे। अरे तो आजे के मारे ना अघाए जाई, अगर ससुरारी गई होई ना, चलब उनके भाइयों के मारब, उनके बापे के मारब, जे होई सारे सबके मारब। कौनो बात है, बुलक्का चुआवत चली जाई, नैहरे भाग के चली जाई अपने। चला तई देखी थे। मन में जे तोहरा सवार रहे तो राजा जी। के बा? कहाँ गए रे? आज एक मारे ना भाग के चली आई। कहाँ बाटे रे? अरे आवत जाबा। नटई फारत के चला आई है। उठ, पहले उठ जा। कैसे कुर्सी पे बैठा है? अरे लाज शरम ना आवे रे तोरे। ससुरारी चड्ढा पहन के आ जात है। ऐसा ना तो का पता रे बा। कुर्सी पर से उठा। इज्जत व्यवहार ना है ना। ना। अबे हमरे दीदी के मारे है, यहाँ कुर्सी बैठे टकला, उठ जा। तोरे दीदी कहाँ है? उनको बुलाओ। उठबा ना? उठे के पड़े ना? उठ जा। तोरे दीदी कहाँ बाटे? उनको बुलाओ, हम तोसे बात नहीं करब। उठ जा, कहा त ही। तोर भैया कहाँ हैं? तोर भैया कहाँ गए? रच के इज्जत से बोला। अब भाई एक राफ्टा दे, अब बैठ जाबू। कहाँ है रे? खेते में है। चल खेते में चल। कौन खेते में, पिछवारे वाले में? हाँ? नहीं, अगवारे वाले में। यार, आओ। आ, तोर मुँह पे। मैं ज्यादा बकवास हमसे ना करबा। चल, कहाँ बाटे ना, मैं तोरे दीदी के मारे है ना, मैं तोहक पीटब हम। अगर हमका मरबा ना, हम नटाई दबा देब, सीधे चला जाबा ऊपर। तोरे बाबू के, तोरे भाई के, तोरे भौजी के, तोरे दीदी के, तोहका सबके मारब। हमका अबे हंसिया खाई मुड़िया उतार लेबै। कहाँ बाटेन बताओ? चला, हाय खेतवा में बाटेन। चल लिया, चल। चल नहीं पावता। चल बे, तोर खेत हम देखे, चल। चलू। चला, हमार मूड सनका बना, चलू। अरे तो आज ना मारब सबके हम। ई अगुआ साला फंसाए देस बहिनी के हमरे बियाह कराए के। इतना बढ़िया रिश्ता मिला रहा, उहाँ आर्मी ऑफिसर रहा लड़किया। बाबू अबू खुदे पगलेट रहेन है, नाही वही ठीक बा, ठीक बा, जाए, ठीक बा, रोज मारे पीटे ससुर कहीं, हम काऊ कही एकदम जाला, कुछ कहे ना रह जात बाटे हमसे। देखा, दूसर बियाह करब हम। का रे? पागल महाराज आई हैं। ससुर, तू हट जा हमरे निगाह के सामने से, काऊ करे आए रही हैं? सरऊ, तोहरे बहिनी से ना मुबिया गया ही। बार बार, बार बार कौनो छोटी सी बात हो, भाग चलिए नैहरे। नैहरे नहीं ससुर, तू लतियाउबा हो, बियाह कइ उठा बाटे मारे खातिर तोहका, हाँ? ज्यादा टिबिर टिबिर जिन करा ना, मैं सबके मारा, ठीक है? चला विदाई करा। विदाई ना ससुर, अब्बे खातिर मारो तो मुंह टूट जाए। हमारे के मार डारा। हम तोहरे ये बकवास ना सुनो, चला विदाई करा बस, ठीक है? बहिनी के हमरे रखत का असुर रवावत है ससुर नहीं तो तू। पूरा तोहार खानदान ठीक है, कौन ऐसे भाई पगली भाई हो, लड़ाकू है। कहा तही बा, मुड़वा जिन खसकावा, मुड़वा जिन खसकावा, कहा तही। तोड़ डालवा है। हम देखा तोहरे एक कबार सुने नहीं है, चला हमार विदाई करा, हम अपन मेहरारू लेके जाई। विदाई ना आई, बिट्टी रस्सी कहाँ बा? वही रस्सवा? धरी, वही धरी। चल, चला ससुर तोहका आ जाए ना, आ जाए, तोहार पता चले ससुर बाने कहाँ रस्सा बना है। हाँ। तो बहिनी के जवान आई है। चला ससुर। चल, बैठ। बैठ जा भाई, मैं ना करबा, बैठ हियाँ। भैया, कहाँ बैठा बता? बैठ, बैठ, बैठ जा। बिट्टी जा, जा रस्सा लेके आओ, अपने भौजी जी के बुलाओ, जा। जा जल्दी। का करबा? बान्हब और का करब, पूजा करब इनका ससुर का हम। थरियो लेते आए तब। थरियो ना, रस्सा लेके आओ, भौजी के अपने बुलाओ, और अपने दीदी के बुलाओ। बुलाओ ससुर ना, मार देब ना, मुँह मुँह करबा, वहाँ धतो फेंक दे फच्च दे। भैया, जाए दे, जाए दे, अब गलती ना करब। मरबा ससुर तू, मरबा हो? ना मारब। हैं? शैतान भाई एकदम, बहिन ससुर हमरे एकदम मारे है, खियाए के बाटे ही, एकदम दुबराए के बाटे, इस मारे है। भाभी, ले। पकड़, पकड़, रस्सी एक ओरी पकड़। तू हम बताई थी। बहुत। हाँ। तू लाठी डंडा जौन पावत है, तो ही मारत है तू। तू के बांधा? अब भाई भैया। मारत तो का हम। भैया, जाए दे भैया। पकड़, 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 रस्सी पकड़। हाँ। ससुर के। गोड़ो बंधबा। नहीं तो बहुत, बहुत मलकहा छूटा है तो। भैया, जौन कहबा कुल करब। दीदी। काऊ है, काऊ है? हे। आ गया है टकला हाउ। भले भैया बांध हाउ तोरा इनका धई के। अरे भाई हो। अरे भैया रे। सारी में मजा नहीं करे। हाँ। ऐसे पेड़े में बांधे रहा, 2 दिन इनका खाना पानी जिन दे। खाना पानी का इनका ससुर को ही लावा हूँ। भैंसी वाला चारा लेके अब हरियरी हुई खियावे इनका ससुर के हम। इनको भी हम एक गिफ्ट रखे लेके आए भैया। हरामजादो बुलाए के मरवावत हऊ। अरे भाई। और मार। अरे चुप मार तू ना, हे भैया। हाँ? हम इनका भी देख गिफ्ट रखे लेते आई। लेके आओ, लेके आओ ससुर के इनका। जल्दी, जल्दी आओ। ससुर। जिंदगी में याद रहे हम ससुराल में कैसे स्वागत उठा रहा हमारा। हाँ? भैया जाए, अब गलती ना करब। हाँ। काहे के मारे थे? कैसे पूछ मारे है? अब ना मारब। बहिन हमार जवन आई है, बिना चप्पले का ही भागते, कांटा साटा धस गोड़े में। भैया जाए, अब गलती ना होए। ऐसे ही हरदाय के हाथ है, लेकिन तबो मारत है। हैं? ससुर नहीं तो तोहार ना, कहीं कहा थे हम समा कितना के है। पहनाओ, पहनाओ ससुर के इनका, पहनाओ। अरे वाह। पहनाओ, हे। हाँ, ताल गया। उठा ले जाओ, हे। अब ठीक। कोयरवा, कोयरवा लाओ, कोयर इनका खियाओ ससुर को, कोयर खियाओ। कोयरवा लेके आए भैया। हाँ, लेके आओ, एक तसला ले आओ। ले तो बरधा है, इनके कुछ समझ में ना आवत, कब रात होत, कब दिन होत बा, कब खाए बा, कब पिए बा। अब लेके रोवत का तो वही खगड़ा तो हूँ। आजकल लड़कियां ना ऐसे हैं, नई नई शादी भा, सारे मेहरी के मारिए खूब। आजे जाके बतउबा गाँव में, भाई मेहरी के जिन मारा। ए सुना, अगर तू ऐसे करबा ना, तोहरा वही हाल होई। हमरे वरिये लखा। पागल है हम? हाँ, सचेत हो जा। खा। हम यार बैल है, हम कोयर खाब। खा ले, खात नहीं है। 2 दिन से खाए ना, ये भाग के आई, इनके बनवार ना आए घरे। नहीं, पनीर बनवा दी तोहका खातिर हो, बड़े निक काम के है यहाँ तू। भैया, हमको छोड़ दे, जाए दे, इनका जाए दे, खाना ना बनाई, हम खाब। छोड़ब ना है, केहू छोड़ा जिन जाए, इनका ही पड़ा रहत घामे सीधे में। अब तू ना एक काम की, अब इनका बने बने तू खिया, हम बताई देते ही। हम जाबे नहीं करबे। हाँ, इनका जाए हम बने खियाऊ। हाँ, बने खियाऊ बना। हाँ, हाँ। हम यहाँ तबे तोका छूटे। हाँ, हम रोज बने खियाऊ। कहाँ जाइए, कहाँ? ससुर विदाई ना, उनका दूसर बियाह करब हम, जाना? हाँ, ए, तू सब चला, तू सब चला, इनका ये कोयर खा, पूरे तसला खत्म हो चाहे। तू अभी पड़ा रहा। हाँ, ये छोड़ा जिन जाए, केहू जे छोड़बा काटब हम, पड़ा रहा ही। पानी हो, चल। पानी बंद। चल, चल, घरे में चल। ए भैया, ए, छोड़ दे भैया, ए। अरे राम। हे टकला हाउ, हे। का रानी, आ जाऊ? छोड़ा, छोड़ दे, छोड़ दे जल्दी। छोड़ देत ही। तोहार आदत सुधरत नाहीं, तब बता देते, मारा ओरा जिन, नाहीं तो भैया के जनते ही है हमरे ने। हाँ, जल्दी, जल्दी छोड़ा, छोड़ा, अब ना मारब। भैया हर के रहन, कहन कि केहू जने छोड़त जिन जाया। अब बनाई बनाई तू खियउबा कि नाहीं हमका? पहले छोड़बू तो, तब बतावत ही। अरे, का जानी कैसे बांध देहे हैं कुल। सारन रस्सा के बांधवाए हो ना तू। जब ऐसे तोहार सहूर बा त केहू का करे? तोरे भैया को मारब, अब तोहू को मारब, ठीक है? कहाँ बाटे सरवा रे? अरे, छोड़ा दे है, जाबा घरे कि यहाँ चिल्लाता है? अब सरऊ कहाँ बाटे? अरे, सरवा का छोड़े। तू अरे, सरऊ आ गया ना, मार के हमारे घरे आया। अरे, रुक, रुक, अरे, रुक, ताई, रुक जा।